अरे हम दोनों दो पल की दुनिया छोड़ चलें। अच्छा सही बताओ बनवारी, हमसे कितना प्यार करत है? अरे तोहे खातिर हम चाँद तारे तोड़ के लाके दे सकत ही। नदीगाड़ू, हमें कभो सेनुर टिकुली देहन नाय बाटे, इनका खातिर चाँद तारे तोड़ के लाके देता है। अरे जिज्जी, तोहरे बनवारी तो बहुत बड़ा खिलाड़ी निकले। भाई ललका बहिनी, जाए पुरबोए ओरिए जाए, जब डब्बा भरे मैदान करे, हम समझी नाहीं पाई कहाँ जात बाटे। आज पता चलत बाटे, ये तो गजोधर बउखिया बैठत रहा। अरे जिज्जी, लेकिन बनवारी भैया तो ऐसे लगते ना, लेकिन देखत हो यहाँ एक जंगले में रंगललिया मनावत हैं दोनों जने। ये प्यार करने वालों को जब जब दुनिया तड़पाएगी, मोहब्बत बढ़ती जाएगी। हाँ राड़ो, मोहब्बत बढ़ावा, आवत तुसे घरे आ तो बस एक बतावत है। अरे तू कहबू त जियब ये रानी, तू कहबू त हम मर जाइब। आवा नदीगाड़ू, तोका आज घर हम मारब। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं। हम तो कहा चलब बम्बई भाग चल जाए दुन्नो जने, नाहीं त हमरे मोटकी जान जाए त बहुत नरक कई दे। चला बम्बई में हमार एक रूम बाटे, वहीं रह जाए। देखा बनवारी, भागे परावे वाला काम मत करा। लड़किया बच्चा होइ गए ना, वह जे सुनित का तो कवन इज्जत रह जाए। दुन्नो जने के बेइज्जती होबे करे और पूरा थुकी थुका होइ जाए, सब थुके लगी है। जैसे चलत बाटे, ऐसे चले दे। देखत है ललकी, देखत है इन्हन के, कवन मेल बात करत है। हाँ जिज्जी, वही थमाहू देखत है, ऐसे ही गजब रच्चो लाज शरम बा ना इनकरे से, लाज शरम घोर के पी ले हत गए। अरे काहे के त सबे केहू आपन पर आपन कहावे वाला के बा। तोहरे लगा रहित हमार टाइम ये इतना जल्दी बीत जात, पता ही नाहीं चलत। हमहू के तोरे सथवा टाइम ये पता ही नाहीं चलते। हाँ माई, तोहका पता ना चलत, आवा तोहका आज झोंटवा उचार तोहन न मारे तब हम बताए। चला ठीक बाटे, आज शाम का आऊ 7 बजे महू पेड़ी के लगे रहबे हम, हाँ? अरे हम शाम के ना आए पाए, हमरे घरे निकले ना देते शाम के की। अब सब कहीं कहाँ इतना समूह की जात बाटे। तब कब आए पाबू? यही टाइम पे, जौने टाइम पे आए, यही टाइम पे भले आए पाए काल, और हम शाम वाम के ना आए पाए। चला अच्छा ठीक बाटे, तब इतना टाइम आऊ, लेकिन आऊ जरूर, हाँ, हम काल लखबे। चला ठीक बाटे। असल में घर के कमवा करत है, उरत नाई ना, थमाइन पूरा करे के पड़त है, वो तो हम जल्दी खाली नाई पाइत। और पैसे वैसे के कौनो दिक्कत नाई बाटे ने? अरे नाई, वह लड़कियन के फीस भरे के बाकी बाटे, 2000 रुपये बाकी बाटे, वह फीसिये दो मिले के ना, 6 महीने से कहाँ भरी, वह बाकी बाटे, हमरे अबे कमाई के देबो नाई करेन। एक दिने बाटे न, उनसे घरे से कौनो मतलब ही नाई रहते, तो कैसे भराए? अरे चला ठीक बाटे, हमार पेंशनिया आइ गई, देखा वह जाब हम निकाल के तोहका समूह पहुँचाए देबे कौनो लड़के से। नदीगाड़ू, तबई त हम कहे इनकर पैसवा कुछ पता ना चलत पेंशनिया वाला, तौने कहिए हमार तबीयत खराब रहत, वही कुल पैसवा लग जात है। नदीगाड़ू इनका माइक देत हन। तबई जिज्जी ये सुबेरवे देखी डब्बा लेके जाए 9-9 बजे मैदान कई गाँव सुबेरे 6 बजे निकले, तबई हमें पता रहा है कतौन कतौ रहा थे। तो जना आज हम बना कोरिया रहे, इनका से एक देख ले, हम कहे चला तोहक दिखाई दी, नाहीं तोहका विश्वास ना होत बा, बस बताई, तब देख लू अपने आँखी, तुहू जान गयो बनवारी कौन मेल गए। हाँ ललकी जान गए, लेकिन ये कुछ बोलब ना, चला ये घरे इनका तब कूटत है। चला ठीक बाटे, तो हमरे लड़कियों लखत होई कब्बे के आई बाटी, चला तब चलते घरे। चला ए सुग्गा, चला तब मऊ चलत ही। देखत हो जिज्जी कैसे चपका हत गए निकले। अरे यार चले नदीगाड़ू, इनका हम बतावत है, घरा देखा कैसे आज इन्हें कूटब हम। अरे एक किस दे दे तू ना। अरे तू बनवारी बाद में। चला अच्छा हम जाते ही तब काल आए इतना टाइम, हाँ? चला ठीक बा, जा तब काल आओ, लेकिन काल हम इंतजार करब तोहारी, हाँ? पक्का आओ, हम ही रहबे पहले से। अरे चला ठीक बा, आइब हम काल कहे बाटी त आइब ने। चला ठीक बा, जा तब। देख लो जिज्जी अपने आँखी से, अब तोहर संकट मिट गई होए, नाहीं तब ओस हम बताई तब तोहका न लागत कि सही बात है झूठे से। अपन आँखी देख लो, अब तोहका यकीन होइ गए होए कि बात सही है। हाँ ललकी देख त लेहे, इनका चलते घर अब्बे बतावत है नदीगाड़ू के। तबे ये सुबेरवे डब्बा लेके निकल जाए, 9-9 बजे आवे, तबे हम कही कहाँ रहा थी बनवरी ये नदीगाड़ा का आज धाज कौनो एकरे चिंता न रहे कौनो कामे धामे के। का जिज्जी, हम पहलवै कहत रहे बनवारी के ऊपर शंका बा इनकरे, एक आध दिन पाछे जा, देखा कहाँ जात है ने। अरे ललकी, हम ना जानते हैं नदी गाड़ा बुढ़ाई दाए ऐसन करे। अरे आजकल लवंडा और बुढ़न कौनो भरोसा ना है जिज्जी, कैसे रहे कवन। हाँ ललकी, सही कहत बाटे ते। चल तो घरे इन्हें बतावत है नदी गाड़ू के। चला जिज्जी, रच के जल्दी चला, हमार भैंसियो लगाए भव दे जिज्जी, रच जल्दी चला। हाँ ललकी, आओ आओ, फटाफट चलत है। लेकिन जिज्जी, एक दे हम तो का बैठाई एकदम सही से पूछ सोच लू, ओकरे बाद ज्यादा हल्ला मत करू, नाहीं तो गाँव देश वाले हल्ला हो जाए तो मजे लेइहैं, कुछ मतलब निकले ना। हाँ ललकी, तोर बतिये सही है, गाँव देश वाले तो खाली मजे लेत हैं। चले एक दे उन्हें पहले पूछी, कहाँ ऐसन किए है तू, तब देखी का कहत हैं, तब उन्हें बताई हम। हाँ जिज्जी, एक दाएं पूछ लू, देखो कुछ जान सुधर जाए, ससवाई दो। हाँ ललका बहिनी, एक दाएं चलते हैं, देखी पहले नदी गाड़ू काहे ऐसन करे न, एक दाएं उन्हें डांटे ओटे, देखी सुधर जात है कि नाहीं नदी गाड़ू, तब उन्हें हम पंचायत बोलवाए। हाँ जिज्जी, सही कहत हो, चलो अच्छा जल्दी चली। हाँ ललकी, आओ आओ फटाफट।